ई ये आए हैं बड़के साहब सुबह बन के। हाँ। इनके सरऊ क तो हम एफआईआर करबे करब, लेकिन पहले ऐसे कूट के मारब। ये से नंबर मांगत रहे, एक हाथ पकड़त। हम तबहिने से तोहार बदतमीजी देखित है, लेकिन हम कुछ बोलत नाहीं रहन। सरकारी आदमी होई, ठीक है, अगर हाथ उठाए दियो तो जमानत जब्त हो जाएगा, समझ लो बात का। सरकारी आदमी हो तो सबका तू वहीं नीचे खड़बो, हाँ? हाँ, तनी जोड़ ला। काकी? का? का करत हो? बैठी जुड़ाई था। आ ना तहरे लगे। कवन काम है, बताओ? काम इहै है कि जौन खेतवा है बियड़ वाला, तो मेढ़िया आपन बान्ह लियो। और नाई बन्हबो तो हम पूरे में बिया बोए देबे। ऐसे कैसे पूरे में बिया बोए देबो? तो हमें बिया बोवे के है। तो अपने में बोओ ना, हमरे में ना बोओ। तो कहूँ बाटा है? तब जब बटी तब बोए, वैसे नाई बोए देबे। तब सीजन चला जाए तब बोइबे? तो बंटवारा कराई दे तब बोए लियो। वो तो हइये है, बंटवारा तो हुआबे करे, लेकिन जब तक नाई बटा है, तुहैं मेढ़ बान्हे तो जब तक पूरा अकेले छकाए रहा। बात नाई है। तुहूँ बान्ह लियो, उधर बोए लियो। और नाई बान्हबो तो हम पूरे तोहरे कहे से हम चलबे? तब भी हमरे कहे में नाई चलबो, तो हम बोए लेबे। तो तू बोए देखाई दो, तोहरे दम है तो। ऐसे कटकिया दबाई के मारब, समझे? अच्छा ठीक है, तू जटैया दबोट के मरबा, तो बोए के हम देखाई देबे। तब देखाओ, चलो। हाँ, ठीक है। बोवे के नाम सब उजार पुजार देब, जोताई देब, फिर से बोए देबू तो। हाँ, हाँ, जब बियावा जाम जाए तब तू कौनी लंग जाबो का उजार देबो? उजार देब। उजार देब, हमार रुपया नाहीं लागत है, भर्ती नाहीं रुपया लागे चाहे ना लागे, जब हम कहित है नाहीं बोवे के तो नाहीं बोवे के, तो काहे बोइबा? तब सीजन चला जाए तब बोइबा, हमें सीजन में हम नाहीं बाझे हैं, जब बंटवारा होइ जाए, हमार अलान होइ जाए, तहार अलान होइ जाए, तब बोए बैठाए अपन। तू जिंदगी भर करबे ना करब, तोहरे चक्कर में हम बैठी रही। तब ओकर बंटवारा कराए चक्कर में काहे बैठी रहब? अपने हिस्सा में तू बो, अपने हिस्सा में हम बोई, बात खतम। तब ठीक है, बंटवारे कराई लियो, ना बनबो मियाँ, तब तू जानो तोहर काम जानी। हम हाँ, तो लेखपाल के यहाँ बुलाई लियो और बंटवारा कइ दिए, तब अपने बो। हमरे गर्ज है, तोहर गर्ज नाहीं है। हमार गर्ज नाहीं होती, हम तू है कि हम हैं? तब ठीक, हमरे जौन समझ में आई तौन हम करबे। आग तो तोहरे लाग है। तब आग हमरे लाग है, लाग रही, ठीक है। हाँ, तो लेखपाल के यहाँ बुलाई लो, बंटवारा कराई दियो। अतना आग लाग है तो तब बो बैठा। लेखपाल के यहाँ हम जाबे बुलावे? हम वैसे बोई। तो बोई के देखाई दो, आग थे खेत में देखी थे, अब तो का हाँ, तो ठीक है, आग देख ले। वहीं पटक के मारब। ठीक है, हाँ, देख लेबे कौन में तू पटक के मारब। तो देख लिहा। हे बाबूलाल भैया। का बे काकी? कतना बड़ा तू तोप होइ गयो है? तोप होइ गयो ना का? हाँ। तोहर दुल्हन आई रहा घर छोड़ के झगड़ा करे। झगड़ा करे? कौन झगड़ा करत? कहती हमें बिया भे है, बोवे के हैं, हम का अपन नाप दियो खेतवा। तो कौन गलत कहिस काकी? जैसे हमरे कहे के मतलब है, हम पूरा खेतवा जोतवाए दिया ना एक सटवा। तो काहे जोतवायो हमसे पूछे बिना, हम ही नहीं जान पाइत है। तोहरे घरे कोई मर्द मन आए हैं तो हम कहन कि काकी हमरे तनी भर सहारा बन जाए भाई, जोतवाए दी और मेड़ बांध जाए, आधन तू बोलियो, आधन हम बोली। हमसे पूछे बिना तू काहे जोतवाए, ई बताओ पहले हमें। अरे तो हम कौनो गलत कह देन, तुसे हम जोतौनी पैसा मांगी थे भाई? पैसा नाहीं मांगा थे, तब नापा जोखा है ना, तो तू काहे का जोतायो? तब बीवा बोवे के कब उ नापा जोखा जाई, कब मान बोवा जाई, आधे में यहाँ तू बोलियो, हम ऐसे चल के और अंदाजे दी थे, नहीं नाप दी थे कदम से चल के, जौन रही तहार निगाहवा कौनो इंची टेप होइगा, तू नाप दिया बा? उल्टवासी बतवा था। तो चार आदमी बटोर लियो गाँव गढ़ी के, ओकरे बाद में आ रहा। पटवारी आई है, जब नाप जाई तब हम बोवे देबे, नहीं तो नहीं बोवे देबे। तो ठीक है, कौनो बात ना है भाई, बुला लियो लेखपाल के। हम बुलावे जी, हमरे कमवा है। तोहार कमवा है? चलो ठीक है, हमार कमवा है। ठीक है? हाँ, हाँ, तो हम बुलाए दी थे भाई। और ओकरे बाद में खड़ी हो जाओ, तोरे सामने नाप जाए। पैसा कैसे खड़ी रहबे? तो हम फालतू दिखाई थे का? हमरे पास टाइम रही तब हम आए पाइब, नहीं, नहीं। अरे तू कितनी बड़ी बिजनेसमैन हो भाई, तोरे पास टाइम ना रही सकती यार, कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे बैठ के पंचायत करत। तो देखिस हमें बता, कहिया देखिस इनके उनके घरे? वैसे हमें मतलब ना आए है। तब कैसे कह दी हो? तू आए का वैसे खड़ी हो जाए, पटवारी आए, वो लेखपाल नाप दे। टाइम मिली तब हम आए पाइब, नहीं, नहीं आए पाइब। तोरे बिया में हम बाझी नहीं, ठीक है? तो ठीक है, हमार ना बोई जाई तो तोहरो ना बोई जाई। हमार टेंशन ना ले, हम गाँव में हैं, बोया है। हाँ, तू कहाँ गाँव? दूसरे खिया? हाँ, हाँ, दूसरे खेते में बोया। तब यही पाए तो तू सोचत है भाई कि बाबूलाल लोग ना बोई जाए? तब तुहूँ बोई लियो, तुम्हें कोई रोके है का? हमें कोई रोके है? तो बोई, बोई में यहाँ। क्या वहाँ बोई बा? वही खेतों में बोई भाई। उ जो नाई बाटा है, वहाँ कहा था? हाँ। तो तू बोए के दिखाई दे, तुरंत ना जोतवाएं तो तू ही याद करबो। जोतवाइबो तो बवाल होई काकी। तो बवाल करबो तो बवाल करब। तू फालतू में खाली झगड़ा बढ़ावत ही भाई। झगड़ा हम नहीं बढ़ावत, झगड़ा तोरे लोगे बढ़ावत हो। ठीक है, कौनो बात ना है। तू बवाल करे को जौन कैली हो, अब तू का नाई बंटवावे के है, तो हम जाए के ओका मेड़ ओड़ बांधे ली थे, ओकरे बाद तो तू मेड़ बांध के दिखाई दे। हाँ, ठीक है, जाओ। मेड़ बांधा जाओ, जाओ। अरे राम हो, बहुत मूड खराब है बा। हे। का? एक गिलास पानी ले आओ तो। बस तू यहै करो, घूम के आओ, पानी मांगो, पियो, और तुम्हें कौनो काम बिलगात नाई है। का होइ गवा, तू चढ़ी ही हो? चढ़ी काहे ना रही, मने कालिन तो धान भिगाया हो। हाँ। बोए के ना है का? बोवे काहे ना है भाई? वह इनका गए ना सनिया से लेके। हाँ। वह उल्टा सीधा बोल के लड़ गई हमसे, ठीक है? काकी? हाँ, काकी। हाँ, तो भाई, वह बिया ना बोवे दे हैं। मिले रहा का? अब मैं आवत रहन, रास्ता में मिली ही, चरचराए के हमसे लड़ी। मैं कहती कि बिया हम ना बोवे दिया, हम कहे ना कि आधवाद वैसे नाप लियो, हम मेड़ बांधे दी थे, एक तरफ तू बोई लियो, एक तरफ हम, तो गाँव दूसरे के खेत में बोई हैं, और हमरे में यहाँ आए बाजी ही। और तू टेंशन ना लियो, बिया हम बोए, चाहे वो का खत्ती कत्ल हो जाए। अरे ठीक है, और का, बड़ी लड़ाका ही तहर काकी, ठीक है? लड़े दियो, अब्बे हम जाइत है लेके फरुहा, अब्बे मेड़ बांधित। हाँ, जाओ मार झगड़ा करो, और का करो। वही तो देखा जाए भाई, हम सोचत रहन उनके घर में मर्द मर्दवा से कोई ना है घरे, तो उन्हों काम हो जावा करे साथे में, लेकिन पटीदारन के तनिको मदद नाहीं करे के चाहे। वो तो है ही है, पटीदारी झार जनते हो कितना खराब होत है। तू जाओ पानी लाओ भाई, हमार मूड सनका जात, जाओ। ठीक है, बैठो, लाई थे पानी। बहिनी, हो बहिनी, खुशबू। का होइगा अम्मा, सोवत रहन। जा पानी ले तो पी ले लोटा, प्यास लागे। चलो ठीक है, पानी ले आई थे। हे अम्मा, तुमसे एक ठो बात बताई? कहा। बाबूलाल भैया खेतवा जोताए हैं, चलो पानी वानी भर के बिया बोए दिया जाए वहीं। दहिजरी पूत, भैया है, बड़की भैया वाली बनी है। तो का भा अम्मा, भैया ना हो तब के हो, इतना सुतार है। पटीदार हुआ, सुतार हो चाहे जौन हुआ, बिया बोवे का, बिया उन्हें ना बोवे देबे हम। ये तो गलत करत हो अम्मा, काहे? का गलत कह दिहन है? मने का कह दिहन तोहार हुआ है? उनके अम्मा जे दिन जिंदा रही, जारे रही, और आज के उन्हें भैया बनाए बैठे दुआरी पे, अपने आवे ना दिया करो का। बात के अलग हिन, वो अपने घरे हिन, हमरे लोग अपने घरे तो हिन। हमरे घरे का करे का, उसे यहाँ ना आवे दिया कर, हम देखी ना, ना जान पाए कि आए हैं घरे। दादा। और बिया, बिया तो उन्हें हम बोवे ना देबे। बयारी से झगड़ा करत हो अम्मा तू। बयारी से का झगड़ा करी थे? चलो ठीक, हम पानी लेके आए थे, जौन मना कहे, जौन तोहार करो, हम का करी। जोते तो नाहीं गए, बोए गए खेतवा में ही है। हाँ अम्मा, फरुआ उरुआ लेके गए हैं। पानी वानी तोहरे आग लागे, जाए तो सार के गिराए के मारब खेतवा में। ये देखो गरिया, देखो कौन मेर दिए थी। हे बाबूललवा दहिजरी पूत, तोका खेते में आवे के कहिस बता? एक काम करो, पहले काकी कॉलर छोड़ो। के आवे कहिस खेते में, पहले ही बताए, अब्बे गिराए के मारब तोका। पहले कॉलर छोड़ो। बोलो। तुका पहले एका देखे के चाहत रहा कि मर्द हो उनके हम कॉलर पकड़ी। तब के कहा रहा आवे के खेते में, बताओ? जब हम कहन बट जाई तब आपन तू ले लो आपन, हम तब काहे कदम रखे हो खेते में ही, बताओ? तब कब बट जाई भाई, तुका फुर्सत ना है, हम तुका खरती आपन खेत परती छोड़ दी। जब लेखपाल अइहैं तब बाटी, तब आपन आधा तू ले लियो, आधा हम। ओकरे पहिले गोड़ ना रखे के चाही खेते में ही है। तो हम आधे तो करी थे काकी, तोहरे यहाँ लगिया देखो उतना थोड़े तोहार ज्यादा है, कम से कम हमरे ख्याल से ना ढेर तो 5 फुट ज्यादा। 5 फुट होए चाहे 5 अंगुर होए, ये सब मतलब नहीं है। अरे तो कवन दिक्कत है तुहका काकी, कवन दिक्कत है भाई, तोहार सब ज्यादा है तब। तो लेखपाल अइहैं, जब बाट होई तब आयो खेते। हाँ तो ठीक है, लेखपाल अइहैं तो हम लेखपाल का जाइत है, मिलित है और बताए देबे कि साहब चलो हमार नाप दियो, अइहैं साहब नाप देहैं, ओकरे बाद हाँ तो साहब अइहैं तो तू बोलवाइबो तो तोहरे तरफ से बोलिहैं। अरे भाई हमरे तरफ से काहे बोलिहैं, तू नाहीं समझ पावत ही कौनो बात। जितना साहेब सुभाव होत है, कोई तरफ से नाहीं बोलत है, ठीक है, जौन सच्चाई रही वह भर करिहैं वह। तो तोहरे तरफ से बोलिहैं, तो तुहें तो मरबे करबे, उन्हों के गिराए के मारब, यहाँ बताए दीत हैं। तो साहेब सुबह का मरबो? तो तोहरे तरफ से बोलिहैं तो मारब उन्हें। अरे हमरे तरफ से काहे बोलिहैं भाई, तोहरे समझ में ना आवा। सिखाए भराए के लेके आओ, पैसा वैसा दे के। तब तुहीं बुला लियो। हम काहे जाई बुलावे, हमार कौन काम है? तोहार का मतलब है बाबूलाल उठिंद हो जाए, खेत परती परा रहा है। हमार काहे मतलब है, खेते में से निकर जावे ही लागे, ने अब्बे तुका मारब गिराए के। अब तू जान लियो महतारी हो ना, काकी अब महतारी होते ही भाई। कौने चीज के महतारी? जान थो पटीदार हो, पटीदार के झार बहुत बेकार होत है। तोहरे निगाह में है भाई, हम तो आपन मानत रहे। अब निकर जाओ खेते में से, अब ज्यादा बहस ना करो हमसे। हाँ तो ठीक है, पटीदार का उन्हें जब बुला के लाइब ना लेखपाल के हैं, तब तो आई। हाँ, हाँ, तब आयो, तब देख लेब। चलो, अभी लिए निकलो। ठीक है, चलो। हाँ प्रधान जी, हाँ, जौन उ नरदाहे वाला रहा, वका फाइनल कइ दिया ना। अब तू कहा तो कि फिर से बाझ के दोनों भाई में यहाँ, तो मुश्किल ना है, फिर वो आए के नाप देवे भाई। देखो, जहाँ से ना नापे ना, वहीं से ना फिर जाए के घूम फिराए के परी। हाँ, चार अंगुर का अरग फरक ना परी। देखो प्रधान जी, हमरे नापे साधे में एको चीज का कमी रहत नाहीं है, ठीक है? हाँ, बाकी परेशान ना हो, जब आप कहो तो यह हम आए के नाप दी। साहब नमस्ते। नमस्ते। अरे, एप्लीकेशनवा डाले आया ना। अच्छा, अच्छा। तो हमार वाला का करवाए दिया जात। कौन वाला? वह जौन थोड़े खेतवा वाला बाकी रहा। तो हमें का पता कौन खेतवा वाला भाई, फिर से बताओ थोड़ा। बाबूलाल, बाबूलाल। अच्छा, बाबूलाल सन ऑफ? अरे चिथरू। चिथरू, चिथरू, हाँ, हाँ, याद आवा, याद आवा। तो जैसे अब वह गाँव में सबे कहेन कि आए हैं साहब, बगीवा में यहाँ हैं, कुछ नापत वापत हैं। नहीं तो यह बाग के थोड़े मामला रहा, वहाँ वही कोने पे यहाँ नपाई हुआ तो भूख लाग गया रहा हमरे, तो हम कहा जाई थोड़े चाय नाश्ता कर आई। अच्छा, अच्छा। हाँ, तौली का और कुछ लोग इकट्ठा हैं, अब्बे आए के नापे दी थे। तो हमार वाला कब होई साहब? तहार ऐसा है कि देखो, एप्लीकेशन दे आए हो। हाँ। जब हमें आदेश मिली, तब हम आए के नाप दिया। अच्छा, अरे नंबर साहब। लिखाए आए हो ना? हाँ, नंबर वंबर लिखा है साहब। बिया हमार बोए के सब नाश होन जात है, वो झूठे बवाल फंसाए हैं। अरे बवाल फंसाए, उनके फंसाए होते हो, तहार हिस्सा हसिया है, और जहाँ से है उन्हें देख परी। हम यह कहना साहब ना, आपका जरूरत ना पड़त महान, लेकिन बताओ, मानत ना ही मेहरारू जात का समझाओ चाहे जतना, हम कहे ना पूरा ऐसे धागा रख लियो, रसरी, जौन हुए आधो आध ऐसे कह के मेड़ बांध लिया जाए दोनों जने। वह कहती हैं, "तुका बोवे ही ना दिया।" न बोए दही? हाँ, कहती, "तुका हम बोवे ना दिया।" भैया, देखो, ऐसा है कि हमें खाली आदेशवा मिले दियो कि तहां नापे के है, हाँ। नापे के बाद में यहाँ थाना पुलिस से करे दे हैं, ठीक है? ठीक है साहब, तो बाकी आप कौनो चीज के लिए डराओ ना, बिंदास रहो। नहीं, नहीं। अरे, बस, समझ गए, समझ गए, वो होई जौन सब हो जाए, ठीक है भैया, ठीक, ठीक। ठीक है, तो हम जाइत है साहब, जाओ, जाओ भैया, जाओ। हाँ, घर आई कोनो भाई, घर तो जानते हो वो। हाँ, हाँ, मुश्किल ना है, हाँ। संपर्क कर लेब नंबर से। अच्छा, ठीक है, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। भाभी, हे भाभी, हे, ई काहे नहीं बोलत हो? हमसे काहे मने रिसियान हो? का बोली बहिनी, तहरे अपने अम्मा की तरफ से तो ही हो। का अपने अम्मा की तरफ ही सही? अपने अम्मा के हमेशा हम बोले थे कि काहे झूठे लड़ाई झगड़ा करत हो, और तू सोवत ही, सोए नहीं जाते हो, बैठे बैठे सोवत हो। नाही, वो तहरे भैया के इंतजार में रहे ना, यही से ऐसे बैठी रहे। अम्मा के अपने हम बहुत बोली थे भाभी कि ना लड़ाई झगड़ा करो, वो अपने घरे खात हैं, करत हैं, हम अपने घरे खाए थे, करी थे, लेकिन वो बहुत बाजा ही, गुस्सा तो हमरे को लागत है। बतिया तहार सही है, लेकिन हमरन के कौनो गलती रहे? गलती तो ना है भाभी, लेकिन हम का बताई दी, सही बतिया कहा रहीन भैया, का बताई, उन्हें जोतवाए दिन खेत, ऊ खत्ती चढ़ी रही एकदम से। तो हम बहुत लड़ाका बना थे, तो यही से नाय बोले थे कि तू अपने अम्मा की तरफ ही से। नाही, हम उनके तरफ उरफ से नाही, जितना अपने अम्मा मुहाई थे, उतना तोहरो लोग के मुहाई थे, जानी कि नाही? गए हैं बहिनी तोहर भैया, हाँ। नेकपाल के लगे। हाँ। अब देखो का हुआ था, बाट बखर तो होबे करे। तो बोलाए ना, ओका करवाए रुआए दिए, मनहू शांति होई जाए, दिमाग खराब करे रहत ही। जैसे बोली था तोहरे लोग के बारे में, जैसे हम ही मारे दौड़े लागत ही। ई बतिया बहिनी तोहरे अम्मा का शोभा दिया था। कौन बतिया भाभी? तोहरे भैया के, हाँ। खेते में अकल्ला पकड़ के खींचे रही, ठीक है? और मेहरारू लड़का बच्चा वाला उन्हें ऐसा करे के चाही? ऐसे तो नाई करे के चाही भाभी, बड़ी डाइन ही, इतना गुस्सा लागत है कि का बताई दी। अब वहीं दो हाथ जमाई देते तो का करती? तब जीते भरे थोड़ी रही, निकल के आन का सोच गए, इज्जत करे ना कुछ बोले। हम तो जानी ना पान, आए घरा तब बतावे लगे तब जान पाए। हाँ। हम बताई ना, यह बात उठे और ओके बाद में वसे डाइनिया से कौनो मतलब ना रखियो। और हमें कौन जरूरी, हमार बलकारे की इच्छा ही नहीं कहा थे उन्हें कि उन्हें हम बलकार दे। हाँ, हम तो बहिन बिटिया हुए, हम तो बोलब, चाहे चुप्पे बोली, चाहे वैसे बोली, ठीक है, वस तो बोल ना पाई, नहीं तो मार डारी हमरे अम्मा। ठीक है बहिनी, तोहार कौनो गलती ना है। हाँ, तो ठीक, हम जाइत है भाभी ना, नहीं गाँव में गए हुई, आवत हुई, कहूँ देख लिए तो हमें लागत है, वह आवत, हम जाइत है भाभी ना। ठीक है, जाओ जल्दी। लियो, अब ना है, अम्मा खत्म होई गया। ठीक है, इतना जुअर का बहुत है। बाबूलाल कहाँ है? तू क्या हो भैया, धड़धड़ाते घर में गुस्सा चला आवत हो। बाबूलाल का हम नहीं जाने थे। हम लेखपाल साहब, खेत नापे आए हैं। ठीक है, नमस्ते भैया, हम ही से तो झगड़वा बात है। अच्छा, अच्छा, तू ही होगा। हाँ। मंथरा देवी नाम है? हाँ भैया। अच्छा, तो चलो खेते में यह नाप दी भाई, फाइनल होए, मैं अभी आऊँ जाए ख्याल नापे। तो भैया चलो पुरन के घर पे पानी धानी पी लियो। अब देखो ऐसा है, इसी खिड़की से बहुत बढ़िया हवा आवत है। और पानी धानी यहीं ले आओ, बाकी तो 2 मिनट रुको, हम लेके आए। ठीक है, ठीक, ठीक। हमें लागत है इनके बिटिया उटिया हो, बहुत खूबसूरत लागत है। कमवा अगर करवाए देने के ना, तो नंबर उम्बर मिल सकत है। का साहेब, अकेले बड़बड़ात हौ? बड़बड़ाइत नाहीं भाई, वो मन मा पढ़त रहेन, कुछ मंत्र होत है। आओ इधर आओ, इधर आओ, बताई। का? तार अम्मा हुई का? हाँ, हाँ, अम्मा हुई। अच्छा, बाबूलाल वैसे बेईमान देखात हैं। बेईमान नाहीं है साहब। हाँ, अब अम्मा हमरे हैं। अरे चलो, कौनो बात ना है, अम्मा तोहरे बेईमानी की है, तहार कहे मतलब ई है? हाँ, हमार कहे मतलब ई है, भैया के ज्यादा गलती ना है। भैया के ज्यादा गलती ना है? हाँ। तो तू परेशान ना हो, अम्मा तहार अगर एक बित्तक बेईमानी किहिन हुई ना, तो अब हम तोहका देख लेने, दुइ बित्तक बेईमानी तहार करवाए के, परेशान ना हो तू, तोहरे पक्ष में यह जौन है फैसला रही हमार। अरे साहब, ये ना करो, ठीक है, बराबर बराबर हिस्सा कइ दो सबका, बाकी ना रहे जिंदगी भर कि वो ज्यादा लइ ली, वो कम लइ ली, ठीक है? चलो ठीक है, हम तहार मन लेत रहेन भाई कि तोहरे मन मा का चलत है। हाँ, बाकी तू जौन मेर कहबो तौन मेर फैसला होइ जाए, कौनो चीज की दिक्कत है ना है, फैसला तोहरे पक्ष मा होई। चलो ठीक। और तोहरे इशारा पे ही हम काम करब। हमारे इशारा पे? हाँ, बिल्कुल भाई। चलो ठीक है, हमार खेत नापे के है, ओका नपवाओ बढ़िया से, बस और कौनो दिक्कत नहीं है। चलो। चलो का। तो साहब, हम इहे से मेड़ बान्हत रहन, ठीक है? अब आप अपने हिसाब से देखो, लगाओ फीता उता, जहाँ से बैठत है, वहीं से करवाए दियो। हम तो नाप के यहीं से किहा रहन साहब। अच्छा, अच्छा। ठीक है, इनके लंग, यहाँ लंग हम कहत रहन, इनके है तो थोड़ा ज्यादा हम छोड़ दिया ना, लेकिन अब ना है, जब मार पिटैया पे यहाँ उतरी आई भाई, हमार कॉलर पकड़ लिहिन, ना है सोचिन कुछ, तो जौन आधो आध होत है, वह करवाए दियो। अच्छा, ठीक है, कौनो बात ना है, आओ इधर आओ, तू इधर आओ, लियो फीता पकड़ो, यह लियो। भैया के दियो पकड़ा। अरे भैया ना पकड़ पइहैं सब चीज, वो ना ही पकड़ पइहैं। अरे देबो साहेब। साहेब हमन की तो हो, हैं? लियो, पकड़ो। लियो, इधरिया आओ, इसी हियाँ रखो। देखो, वहाँ हुआ, वह कोने जाओ, हुआ हो। बाबूलाल, उधर जाओ। निकलते ना है साहब ही। रुक जाओ, रुक जाओ, खुशबू, रुको। आप उधरिया जाओ, कोनवा देखो ही। ठीक है साहब, देखो। ओका धई दो, वहीं ही आओ। या इधर बैठो। का होइ गया साहब? ये देखो, कई मीटर लिखा है? 6। वाह, और इधर आगे आओ। अरे, अब हाथ। हाँ, उधर हुआ कोने पे देखो, तू कोने पे यहाँ। 6 लिखा है? हाँ। तो ये 6 का 9 बनाई थी। 9 बनाई थी? हाँ, उनका जौन है, 3 मीटर ज्यादा दे। ऐसे ना करो साहब। बस खाली आपन अच्छा, तो हमार हाथ वाथ ना पकड़ो, हमें तो तोहर नजर गलत लागत है। मैं आपन नंबर दे दे बस। नंबर दे दी? 6 का 9 बनाई। मने हमार नंबर का करबो तू? जैसे बात बतकही करे क होए, राती में यहाँ याद वाद आओ तब। गोहराई अपने भैया के। अरे का होत है हो साहेब? कुछ ना, कुछ ना, बस वहाँ सुझाई पे यहाँ देखो, फीता जात है, अब भाई थोड़े देखावे लागे, नाइन नाइन। अरे तो हम खड़ा हन यहाँ, भेजबो फट दे। हाँ, हाँ, आइत है, आइत है। ज्यादा टाइम ना करो, लाओ नंबर बोलो, हम लिख ली। तो हमारे नंबर वंबर हम नहीं दिए, ठीक है? हम मोबाइल नहीं चलाइत है। मोबाइल नहीं चलाओ थी? हाँ। तो घर वाला नंबर दियो। नहीं, नको नंबर। अब सुनो, सिम निकाल के दे दी तू। भैया, ये देख लियो, हमारे साथे बदतमीजी करत है तब से ही है। खत्म। हाँ, रखो फीता, रखो, लियो, चलो, ले चलो, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। का होई गवा? ले चलो भाई, वह कहत रहन फितवा हुआ, ले चलो, हियाँ आए के हियाँ बकवास। हाथ वाथ पकड़त रहे। ई का साहेब? जब हाथ या लंग सुनो, का होत है, तू का करे आयो हियाँ? जैसे कहे मतलब जब हथवा ना पकड़ब, बताइब ना हाथ पकड़ के कि हियाँ रखे के, हुआँ रखे के, तो कैसे जान पइहैं? तू का जरूरी रहा वके हाथ पकड़े के भाई, जब हम हियाँ बैठा हैं, वहाँ काकी ही उनसे पकड़वाते हो, का जरूरी रहा वसे पकड़वावे? अब्बे तोहरे दोनों जने आपन मोख ना देखो, बाद में कही तो बेईमानी करवाई दी, तब बेइज्जती करवाई दी। हमरे चेहरे चूतिया लिखा है, जो तार फीता ना रख जाए, का हम कोनमा रखाइब हो? तो फीता उनने कहे न लई जाओ, बतावत रहे कि एका हियाँ रखे के, एका हुआँ रखे ए काकी, हियाँ आओ तो। नंबर। का मांग रहे? नंबर वो मांग रहे। चाही? अरे, नंबर चाही? तो सुनो, सुनो। सुनी का हो, तू ओके हाथ काहे पकड़े? का इतना हल्ला हुआ था? ये बताओ, तू का खेत नपवाए जरूरी है कि इज्जत जरूरी है? इज्जत जरूरी है, का भा? ई, ये आए हैं बड़के साहब सुबह बन के, इनके सरऊ तो हम एफआईआर करबे करब, लेकिन पहले ऐसी कूट के मारब। एसे नंबर मांगत रहे, एके हाथ पकड़त। हम तबहिने से तोहार बदतमीजी देखित है, लेकिन हम कुछ बोलत नाहीं रहन। सरकारी आदमी होई, ठीक है, अगर हाथ उठाए दियो तो जमानत जब्त हो जाएगा, समझ लो बात का। सरकारी आदमी हो तो सबका तू बहन बिटिया छेड़बो? हाँ? बहन बिटिया सबका छेड़बो? तो तुका का लागत है कि मने हम पटीदार अगर होई तो कौनो मतलब ना है? हमार ऊ बहन होए, ठीक है? हम भले पटीदार होई, वैसे मतलब ना है, लेकिन घर का इज्जत इज्जत होत ही। अब पैमाइश करे के बाद में इहो का लिखे के परत है नंबरवा कि ना लिखे के परी हो? अरे, तो नंबरवा हमार चाही कि ओके चाही? ओके का, हथवा तू काहे पकड़ रहे? और का कहत रहे? का कहत रहे? का रे, नंबरवा दे दो, रात में बतुआवा जाई। रात में का बतुआबो? भैया, का बतुआबो? तू बताओ, रात में का बतुआबो? का बतुआबो? काकी का करी इनके साथे, बताओ। गिराए के मारो, कूटो बल भरे के। हाँ, तो तोहरे मारो ना, मेहरारू रहबो तो वहाँ कुछ ना होई। अब जाए दे भैया, अब दोबारा ऐसन हालत ना करी। एक काम करो, नहीं, इन्हें जाए ना देबे ऐसे। एफआईआर कइ दियो। तोहरे नाम हम करी थे एफआईआर। वो तो हमहू आपन हुआँ जवाब देके जानी थे। जवाब देके जानत हो? तू कवन जवाब देके जानत हो? कवन जवाब देबो? एक काम कर खुशबू, ते वीडियो बनाओ। का वीडियो बनाओ? बनाओ। जौन तू मारा तो हम बनाओ, बनाओ, बहुत अच्छी बात है। बनाओ। बहुत अच्छी बात है, बनाओ। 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 तो भैया, या देखो, ये हमार खेत नापे आए रहा, ये हुए लेखपाल साहब, ठीक है। अब इनसे बड़ा बदतमीज आदमी हम कहूँ नाहीं देखे, ये खेत नापे आए रहा, और बहिन हमरे खेत में यहाँ रहे, ठीक है, हमरे आधे काकी के बिटिया होए, वसे नंबर मांगत रहे, ओकरे बाद ओकर हाथ पकड़त है। हम खड़ा हन, हम कहते लाओ डोरी, हम पकड़ी, हमें कहते तू ना जान पाइबो। अब इनके साथे बताओ का करे के चाही, और इनके ऊपर हम जाइत है एफआईआर करे। ठीक है? के कहे चाही, बतइबो, बतइबो। अब एक काम भैया, होई गया। होई गया, हाँ, है ना? तब खेत नापे आवा रहा कि यहाँ छिनरई करे आए रहा? ऐसे तकबो, यहाँ सब ऐसा होत है, हम तो कहना कि ठीक ठाक है। देखो, ऐसा है, तोरे बिटिया के साथे हम शादी ब्याह नाहीं कइले हैं। नहीं, नहीं, ऐसा का नाहीं कइले हो है? का नाहीं कइले हो है? आए? शादी ब्याह करे आ रही है? जियरा तो करे। खेत नापे आ रहे, शादी ब्याह करे आ रहे। जाई कनक जरिया। अबे निकार का 20 जूता मारब। तुका ऐसे हम थाने पे लेके चली। चलो तू। ऐसे तुका घेरावल लेके चलब ऐसे। चलो तू घरे जा बहिनी, जा।